का, बस यहीं रोक दा, पहुँच गया ही घरे। चला, भाड़ा उड़ा दइ देही काका आपके। चला फिर चलते हैं ना। अच्छा करें जौन आप उतार देहेन हियाँ तक। परदेसी मोर सजनवा घरे कब अइबा, परदेसी मोर सजनवा। देखत हा, कहे रहेन 6 महीने बाद आउब, का जनी कबे अइहीं। इनके इंतजार में तह घरउ बनवाई देहे, छोटकऊ हमार घरेउ चला गएन, इनके बिन जिए नाई लागत, पता न कहिया अइहीं। का हो, आई गया? अरे, तोहरा इंतजार हम करत रहे। चला, ठीक है। और तबीयत पानी ठीक है? सब ठीक है। घर और बन के, छोटकऊ घरे चला गएन। घर बन तैयार है? और का, बनवाए देहन कि तुहिन के लखत लखत इतने दिन बैठे रहन, चला गएन घरे। अच्छा, और? और सब ठीक है। जब आइन गवा है, तो फोन कइ दे, उनका बोलवाई दे, उनका कुछ देहे ना रहे, नेग ओग मांगत रहेन। हाँ, हाँ। बोलवाई दे, पार्टी ओल्टी दइ दे, कुछ बनाई खियाई दे। एक काम करे, ये बैग है जौन लेकर रखो। हाँ। और जाके उनका फोन लगाए दो, हम जाते हैं जाम ताले। ठीक। तब उनका मुर्गा उर्गा लइ आओ, जौन लइ आओ, खो शीशी फीसी लिया के पियाओ दे, बुलाओ दे। हाँ। तू जाके फोन कर दे उनका। ठीक है। तो हम जा आवत है बाजार से, जाम ताले। जल्दी आया ना। हाँ, ठीक है, फोन करके बुलाए रहे उनका। हाँ। जाम ताले से लौटत है हम लइके। देखी छोटकऊ हमार का करता है। हेलो। इतनी बेर से फोन लगावत ही, कहाँ रखे है? छोटकऊ जन उठावत नाई है। अरे भौजी, तू अहू आज बड़ा दिन बाद याद करू। अब तू याद ही नाई करत रहा, का करी, हम कहे हमहिन याद कइली। अरे तोका नंबर वंबर दई का रे, तोका याद करे के चाही। हे छोटकऊ, हमरे घर चला आया, आज अउबा कल अउबा, बतावा, जल्दी आइ गया हन तोहार भाई। तू ही बतावा। तोहार भैया आइ गवा हन। आई गया, कब आई बतावा? अब कब कहिया, उनका भेजे ही बाजार, अजुए आवा। अजुए आई? हाँ। चला ठीक है, हम तुरंते आवत है। हाँ, अब आवत कि ना? हाँ, हाँ। 2 शीशी दारू लेता आया। कौन वाली चाही भौजी, देसी की अंग्रेजी? अरे हम ना पियब, अपने भैया के पियाई दे, जहिया वो सोई जाए। ठीक, ठीक, वो तो देसी पियत हिन। हाँ, तो उनका बरे 2 शीशी दारू लेता आया, और अच्छी टाइम से आया। अरे बस तुरंत हम निकरत ही, हमार कमवा होए कि नाय? अरे पहिले अउबा त देखा त भैया तोहरे अगर जब तक जागत रही तब तक जागत रही, पिए रहबई करही। अरे पी लेइहैं, उलट जइहैं, का जगिहैं हो? हाँ तो आवा तो पहिले घरा। चला तुरंत हम आवत ही, हमसे बर्दाश्त नाय होता है। हाँ चला रखी फिर। हाँ, हाँ, रखा भौजी, आवत ही। का हो भौजी, कहाँ बाटू? केउ देखात नाय बा? पता न कहाँ गएन, भइयो नाय देखात ह। का हो छोटकऊ, आइ गया? आए, आइ गए, तू बुलाऊ, हम ना आई? हाँ, बहुत टाइम से आइ गया। सही टाइम पे आए ना? हाँ। और भैया ना आया का? भैया रहे ना बे, तोहरे बाजार चला गएन। अच्छा, एक काम करा, ई भैया वाली दवाइया हम लाए। हाँ, हो लाइते आया। एक उनका पिया के रात में बताऊ जिन, लेकिन हम एका लेके आए। ले जाइए के चोरा के धइ दी, नहीं तो आइ जाइए भाई कहीं कहाँ से लेके आऊ। जा, धइ जा। अरे का हो कलऊ? आओ ललऊ भैया, आइ गया। ठीक है। नमस्ते। नमस्ते, खुश रहा। चले रेखवा, कहाँ गए? आओ ले। पता नहीं का करता है। का लेके आई? ले के ले जा, मुर्गा है, बना के रेडी रख। मसाला वसाला सब ले है, हाँ? सब बाटे, जा बना के तैयार रख, हमसे बैठा है। आज पार्टी होए का भाई? अरे यार, फुल व्यवस्था है यहाँ से। आ गया परदेस से कमाए का यहाँ? हाँ यार, अब का करी यार। सल्टो वल्टो हमरे बरे एक्को लाया है कि ना यार? यार, नहीं आए तोरे खातिर कपड़ा, लेकिन यार, कलऊ हमार बहुत एहसान है तो हमरे ऊपर। अरे यार, तू हमार भाई है यार, हम अपन घर बनवाए यार, हमार कौन एहसान है? तब यार, घर दुआर अपन छोड़ के आज चला आया, तब हमार घर बनवाए यार, दे। तोरे लिए हमेशा खड़ा है यार। हमरे गाँव में केउ ना काम में आए, लेकिन तू यार मामा के लड़के हो, भाई के अरे यार, कौनो बात नहीं यार, तू हमरे लिए रिश्तेदार, रिश्तेदार ही हो और का यार। फिर बताओ का होए? वह जुगाड़ करा, फिर बनवावा, बनवावा। चली? चला फिर एक एक पैक, दो दो पैक मार ले फिर। हाँ, आए हैं, हाँ, नहीं कहता का आई है, ललो भैया कामो ना कराने। नहीं, पिए वाला जुगाड़ करावा। चला पी लेवा जरा। हमरे नशा हो गया है यार। नशा हो गया यार, ललो भैया बे, और पिया थोड़ा सा। और पी, रहा दे यार। नहीं यार, अबे ये वाली कोटरिया खोली ना है। हाँ। हाँ। मस्त हो गया यार, तीन चार ठे पी चुका है। अरे तू यार प्रेम आटे यार, तू हमार पी ले, हमार प्रेम आटे, समझा? थोड़े डाला हमरे में। अरे तोरे काम थमेश डाल दे, तू एकदम ज्यादा डांटे पिया, का कहा? कुछ ना भैया, हम कहे पिया आराम से, कोनो दिक्कत ना है। यार, हमें कल नशा बहुत हो गया है। अरे तू यार पिया, नशा करे ऐसे तोरे चक्कर में एक गिलास और पी लेते, अपने में ना थोड़ा सा डाल है। यार डाल ली यार, भरी थोड़ा पनिया और मिला ली यार। हाँ, पनिया और मिला ली। बहुत यार, यार, हमरे नशा होत बा, हम लागत है खाए ओए ना पाउब यार। एक पैक और मारा यार। ना यार, रहा यार। यार, हमरे तरफ से मारा यार, बलू भाई। यार, हमरे नशा होता है, हम पी ना पाउब यार। रहा यार, तोरे भौजी कहीं की। एक पैक और मारा हमरे तरफ से, दिल के बात है लल्लू भाई, मार दा। यार, तोहार बात है कलऊ भाई, तो मार लेते ही। नहीं तो हम पीत ना, इतना दारू पीत ना है। आज खुशी की बात है, तो घर कंप्लीट हो गया है। बात तो सही कहा था कलऊ, अब हम खाए ओए ना पाउब, हम चलते ही सोवे। ना खाए पाउबे? हाँ, अब चलते ही हम। चला, तू सोवा, लेकिन हम तो खाबे यार। हाँ, चला ठीक है। चली? हम सोवत ही, तू खाए ले, हाँ, अपने भौजी से निकाल। चला, हम भौजी संभाल लेंगे। हाँ। आज हम इन्हन चेक करब, गाँव में हमरे बहुत हल्ला सुने, जे ना उहे बतावत है कि तोहार मेहररू सही नहीं है, उल्टा सीधा करत है। आज देखी का हो, हम सोब ना, हमसे आँखिए मूंद जागत रहब, देखत रहब का करत है इन्हन। देखी सारे का करत है इन्हन। हमार मेहररुओ ऐसने बाटे, इन्हन आज चेक करी देखी। गाँव वाले बहुत भड़काए हैं हमका। छोटकऊ? आई गयो भौजी। हाँ, आई गयो। का भैया सोवत त ना है? सोई गया है। सोई गया, हाँ? हाँ, तबे तो हम आए हैं। अच्छा, कई बजे त है? टाइमिया कितना भाई? अब पता ना कई बजे, तो मोबाइल में देखा। हाँ, ना भैया उठ के पता चला आई गया, हमारे पास खेला बिगड़ जाए। नाही, सोवत है ना, हम आए हैं। 12 बजे त है भौजी अब तो। सोई गया है, कब्बे हम उनका देख के तब आए हैं। अपन काम हो जाए। हाँ, और का खबर आई है? अरे, हमारे तो जिया खुश है, एकदम गदगदा है। हाँ। हमसे बर्दाश्त ना हो, हम तो कहते लग गया। कौनो दिखात ना आए हैं घर में। कहाँ बाटेन परदेस से इतने दिन बाद आए, लागत है घर में बाटेन का आए ना लागत है। का हो छोटकऊ? ऐसा ना होई क्या? का रे? तोहन हियाँ का करता हा? हाँ भैया। का करता हा बे? का बा भैया? अरे कुछ ना, हम तो ऐसे बस बैठे रहे। निकल पहले बाहरे निकल तो ना। निकल बाहरे। का भा यार भाई? बस सारे तोके अरे लड़की भैया, काहे गुस्सात है यार? मारा जिन, ऐसा कुछ ना, काहे मारत हा? तोरे ऊपर इतना भरोसा करे सारे, तो हमरे साथ ऐसे करे तय? कुछ ना करत रहन, बतलात रहन बस, मारा ओरा जिन। हाँ, हाँ, रुक। ई बताओ, तोका कहे रहे हम हियाँ मतलब घर रखावे के, घर बनावे के। का करत रहन हो, बैठत रहन है। बैठा रहन। मारा जिन हमारी। बहुत ज्यादा करते, हाँ, बताओ, तो हम समझाए रहे इतना। फालतू के परेशान करत है, बस हमसे कुछ चल तो बतावत है आज। का करे मारत है हमका सवेरा कैसे? मार, मार, हाँ, ना, ना, हम कुछ नहीं करे, हमका मारा ओरा जिन। कुछ नहीं करे है, हाँ, बैठ के बतलाते ही रहे। रसगुल्ला बनावत था, हम वो झूठे के हमका मारत है, मारे भाई तो का? हाँ, और का मारे, जीजा का फोन करके बोलावत जीजा हो, चाहे जे हो, सारे लगा फोन का। हाँ, फोन करके बोलावत हम यहाँ साला कमाए, कमाए कितना दूर से लेके आवत है, तो यहाँ रसगुल्ला उड़ावत हो, हाँ? कुछ नहीं करत रहन, मारे करे है ना, इज्जत तो ना जाए भाई। हमरे जीजा के बोलावत है फोन करके। जीजा हो, सारे चाहे जे हो। बोला, भैया के बोलाओ, जीजा के बोलाओ, मामा के बोलाओ। सब सारन के बोलाओ। सबके बोलाओ, तोका जेल कराओ। जेल ना भाई, कटार हो जाए। हाँ। लोग की हरामजादी, नहीं तो हमार नाम खराब करे, पूरे गांव में गंदगी मचाई दे हमरे, हाँ? जे देखा उहे साला बता, तोर फलनवा मेहररुआ ऐसे बा। बदनामी होता है, हम सुना तारी बदनामी। जे ना उहे बता, फलनवा मेहररुआ ऐसे बा, फलनवा मेहररुआ, पकड़ाई गया ये मेहररुआ, मेहररुआ सुन के। साला हम बताओ, मेहनत जितना काम करी थी, लगाओ फोन, लगाओ, हमहू आज देखी सारे के आवत हैं। लगाओ, देखित के आवत सारे आज। आज ओनहु सबके मारे बगैर आइ गए हैं, तो समझ लो हो। मारे तू काहे से लगाओ पहले फोन। ध्यान दे दे, फोन लगाओ ते, फोन लगाओ जल्दी। देखित सारे के आवत ही आज। रोवत है, अब फिर मारे बेका तमाचा बहे। ता पूरे गांव जे दाए उहे कहा तो भैया ललाओ, भैया ता मेहररुआ ऐसे बाटे। उठाएन कि ना? हेलो? हेलो। हाँ जीजा। हाँ, तो वही का हाल बा? कालई से हमका रात से कानी के था बरे मारत है न। हाँ, हाँ। आवा इनका जेल कराए, भइयो के लिया आया, मामा के लिया आया, तू आया। हमका कालई से मारत है रात से। हाँ, अबे रो। रोवत हो अबे तो। का जाने काहे बिना आवा, ई पूछा। बुलाओ जल्दी। सब लिया आया, पुलिस और साथे लिया आया। पुलिस? इनके हम अब ना रहबै। अरे तोरे जैसे मेहरारू हम रखबे न करब। बता, पूरे गांव बदनामी कइ दे बाटी ने। के बताओ इनका। हाँ, लिया के आओ भैया। हाँ, हाँ, उन्हों सारे के लिया आया। लिया आया, मामा के लिया आया, भैया तहूँ आओ। सबके लिया आया का, पूरा परिवारवा? हाँ, हेलो। अरे बहने, का भाई? ए, कालइ से हमें मारत है, रात से पता नाहीं केथा बारे। मार मार के टांग तोड़ डालब तोहार हम। पुलिस और लिया आया मामा साथे, देखा ये का करत है, इनके अब हम ना रहबै। ठीक है, फोन रखो, आवत है। हाँ, आवा। तोरे जैसे मेहरारू के हम रखबे न करब, तू रहबो का हमरे, नाक कटाए दिया पूरे गाँव में। हम खुदइ ना रहबै। भाग यहाँ से, हरामजादी। जब देखा तब फोन लगावत रहे, तब बिजी ना आवत रहा, तब हम देखी साला, जब देखा तब बिजी आवे। चला देखी मामा तो। ओ भैया। ठीक है। का हाल है? अरे बे बुलाए, इनसे पूछा हाल का है। हाथ केथा बरे मारत है, रतिये से बताउ तो ना। बतावा ना, केथा बिना मारत है। चीज है, हमका रात से मारत है, कि पूछ ले। हाथ गोड़ तोड़ ही डालब भाई, ज्यादा रोबो। रात से मारत है। साड़ू भाई, मारत काहे केतना यार साड़ू भाई? यार साड़ू भाई, तोरे समझ ना आया, एकरे बारे में जनबे तो तोरो दिमाग खुले। अरे हम जानी थी, हम बहुत दिन से जानते हैं, ठीक है, हम सब जानी थी। का जानत है यार तू? इनकरे जैसे केहू हइये ही ना है बा। इनकरे, करे तोरे जैसे केहू ना, इतना तारीफ करता है, एकरे बारे में जनबे? अरे तो हम जानी थी ना। हाँ, जिंदगी बर्बाद कर दे। जानत हो जीजा, हमरे बताई देता जो रतिये से मारत है। का बताए मारता तो बे? अब सुने चाहत है ना, तोहू इनके मामा हा, ध्यान दे। हाँ, तो यार भैया, तू मुला, तू बहुत बड़ा बेवड़ा मनई यार तू। अरे यार, तू आवत है दारू पी के, सिर्फ लड़के बच्चे के मारब चालू कर देत है तू। तै भर दे यहाँ का रे, बताए बताए के। तोरे सामान हो, हम बतलाने का। अरे ना, तोका हम सब जानी, तू कितना बड़ा बेवड़ा। अबहीं तोरे घरे में जाब तो चार छह शीशी देखा, आरी बगल देखा था, हवा फाड़ के रखी है एक खिवा दरहिन पे। अरे यार, हम आपन पियत है ना। एक काम करे, देखा रहा है, देखा। बुलावा, बुलावा। पुलिस बुलवाई ना। महिला पुलिस बुलावा, पुलिस बुलावा, भाई। पुलिस के सामने सारी बातें बताउब हम। अब तोहू दो जने आए, यही तरफ बोलत है ना। जीजा, पुलिस बुलाए के इनका चार लाठी ओका हम जानी, देखा, हमार बहनी है, ओका हम बचपन से जानी कैसे बा ऊ। बिगड़ गया है, समझता है ना तू? तो मारे रबे, अब ज्यादा जिन फोन बोल, अब रुक, तोका पुलिस के बोलवाओ देता, हम तोका बतावत है। एक मिनट, तोरे चक्कर में बे कहा था। खुदे करत रहती, बोलावा, हमका जिन रुक रहा, शांत रहा, शांत रहा। हेलो। हेलो। अरे साहेब, हेलो। अरे हम रामपुर जरियारी से बोलते हैं साहेब। हाँ। अरे साहेब, चला उधर, हमार एक बहने अहै, बहुत ओका परेशान करे, ओकर आदमी बहुत ओका मारत अहै। एकरे बारे में नहीं बताओ। आ जाता साहेब, देख लेते हैं, हमहू सब का, हमहू सब धमकी देत बा। का करता है, एकरे बारे में नहीं जानता, हमरे बारे में बतावत है कुछ। हाँ साहेब, तो जल्दी आवा, एक नंबर की बेवड़ा है साहेब। बेवड़ा में गिनती है। हाँ, हाँ, हाँ साहेब। हम कह रहे हैं, वो आदमी क्या नाम है, उसी के नाम से तो आएंगे आप पैसे। अरे उसका ललाऊ नाम है, ललाऊ नाम है साहेब, ललाऊ। डेराइत का केहू से हम? हाँ। नहीं, हाँ, हाँ, साहेब। डेरात ना, हम सब डेराई थी। हाँ। हाँ, ठीक है, ठीक है साहेब, आओ जल्दी। अभी हम आते हैं। ठीक है, ठीक है साहेब। अरे साहेब होते हैं। हाँ, आइए साहेब। साहेब नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते। आओ साहेब, बैठें। बैठिए शीला मैडम। साहेब नमस्ते। नमस्ते, क्या बात है? अरे साहेब, अब पूछे जिन हमरे, का बताए, हमार नसीबिये खराब होइ गया है साहेब। हाँ, का हुआ? या एहन इनकर जीजा है, एहन इनके मामा। इसमें एकरे तरह बोलत हैं। मतलब बात का हुई, ये तो बताओ पहले, बात का हुई? हम बता रहे हैं, ये इतने ज्यादा बेवड़े इंसान हैं, दारू पी के रात में मारते हैं हमारी साली को। यही है ललाऊ। हाँ। हाँ, इन्हीं के लिए कि हमारे साड़ू है। फोन कौन किया था इधर से? फोन हमारे मामा किए थे। फोन आप किए थे? अरे क्या मैटर है, ये बताइए हमें। साहेब, ये बहुत बड़ा बेवड़ा है। ये वह देखा था, दारू पी पी ऐसे रखे बा, जब पी ले तो ओकरे बाद हमारे बहने की मारत बहुत। सारी रात साहेब दारू पी के मारे हैं, वह देख लो, दारू पिए हैं, अबे रखे हैं, देख ले साहेब, बोले के बाद सबके बेइज्जती करावत। ये लोग क्या बोल रहे हैं? साहेब, सब झूठ बोलत हैं साहेब, ये हमरे मेहरारू के बारे में जनते ना है। आप बताइए, आप आदमी हो, आप बताइए क्या बात है, पूरी बात बताइए हमें। साहेब, ई हमार मेहरारू आ, हम परदेस बड़ौदा रही थे। हाँ। हमार एक ही आए रहा, बुआ के बेटो, ओ मामा के लड़किया रहा, कलऊ नाम रहा, उ आए रहा, हम बुलाए रहे काम करे बिना अपने घरे कॉलोनी, साहेब गरीब आदमी है, प्रधान कॉलोनी दे रहे हैं, उहे कॉलोनी बनवावे खातिर बुलाए रहे, अब बताओ, हम परदेस से 6 महीना बाद आए कमाई के, इन्हन दोनों मिला के देखे हमरे वही घरे में, बतावा का उल्टा सीधा काम कर ये सच बोल रहा है? ए साहेब, देखेन ना, हम वही घरे में बेचारा पानी मांगे से पानी दे के वही बड़े आए, ऐसे उनका लगा के रात मारे हैं हमारी। देख ला साहेब। ये तुम्हारी औरत बोल रही है कि रात भैया झूठा आरोप। पूछ ला कब हमका। अरे साहेब, ये बहुत बड़ा बेवड़ा है, कम जानते साहेब, बहुत बड़ा बेवड़ा है, बहुत बड़ा बेवड़ा है। इधर आओ। बहुत बड़ा बेवड़ा। सामने आओ। साहेब, हमार गलती रच्चो ना है। अब हम सब धमकी दे कहा था, ये मतलब धमकी दे, बुला ले, बुलावे को। तुम्हें जो है पुलिस का डर नहीं है का? साहेब, ऐसी बात ना है। फिर काहे अपनी औरत को मारते हो? साहेब, हम मारे तो ही, लेकिन एकर गलतियों तो पूछ लें, देख लें अब। आप दोनों कौन है? अरे, हमारी साली है। कहाँ है आपका घर? हमारा घर है चौहरजन। चौहरजन से आए हो? हाँ। और आपका? हमारा घर है साहब, हम उसका मामा है, हमारा घर जरियारी है। जरियारी है? हाँ, हाँ। शीला मैडम जी। हाँ सर, बोलिए। आप ये औरत को ले जाके उधर अकेले में वार्तालाप कीजिए, पूछिए सच्चाई क्या बात है। ठीक है सर, अभी पूछ रहे हैं। ठीक है, पूछ के आओ। और तुम अपनी औरत को मारते हो यार, तुम्हें शर्म नहीं लगती है? साहेब, हमार गलती कौन अरे सर जी, इतना पिया था ना, इतना पिया था, का बताएं, का तू तीन दाई गए साढ़ू भाई, कहेन आवा साढ़ू तोका देख लेब, कहेन आवा तोका देख लेब। दारू पीते हो? क्यों आप लोग इतना झगड़ा कर रहे हैं, पहले बताइए। मैडम जी, झगड़ा नाहीं करता ही, ये जौन इनका देखत हूँ, बहुत सीधा साधा बोलत है ना। रात की दारू पी ले ही, उल्टा पुल्टा बोली ही, रात भर हमका मारे हैं, अपने जीजा मामा के बुलाए हैं, तो देखो, उनहू सब गरियावत रहे ने। जीजा मामा के बुलाई हो, कोई समस्या है तभी तो आपको डांट रहा था। समस्या कुछ नहीं मैडम जी, उनके जेबन देख लेबे तक लेहे होइहीं, इतना दारू पियत हिन कि दिमाग खराब कर लेत हिन, रात दिन ऐसे हमें आप गलत काम कर रही थी तो आपका पति आपको देखा तो आपको डांटने मारने लगा। मैडम जी, जब गलत काम करत रहे। जब गलत काम करेगी तभी तो मारता है वो। गलत कुछ नहीं करत रहे ना, विश्वास है आप सब त, अब केकसी हम पुछवाई, रात की पानी मांगेन है, अब मतलब रिश्तेदार आइ गए हैं तो हम पानी ना देई। आप सब लोग उसको मिलकर मतलब बेदोषित कर रहे हैं, आप लोग तो मतलब सच्ची हो तुम। हम तो सच्ची ऐसे कर रहे हैं? मैडम जी, आप उनका साबित करते हैं कि सही है। हमको तो ऐसा लगे देख ले, दारू पिए हैं। हमको तो ऐसा मैडम जी, ये मानेगी नहीं। हमको सर ऐसा लगता ही नहीं है, अच्छी लड़की है। इसको हम सोच रहे हैं, आप बैठालिए गाड़ी पे, इसको ले चलते हैं चौकी पे, वहीं पे इसको टॉर्चर करना है, अगर ना बताए तो इसे बल्ब मारना वहीं पे। हाँ मैडम जी, लेके चला, हम डरात ना है। आइए इधर, आइए इधर, आइए। ए कलगुआ, इधर आओ। हाँ साहेब। और तुम क्या बोल रहे हैं? साहेब, अब देख ले, बहुत हरामी वो तो बता रही है आपकी गलती है, सारा दिन दारू पीते हो, घूमते हो इधर उधर बाजार। चेक करे, देखे जेबो में लेहे हो सारी। देख ले, जेबो चेक कर ले मैडम जी, इतना बेवड़ा है, आप सब देख ले, हमारे गलती निकारत है ना। देख ले, देख मैडम जी, आप ही देख ले, ऐसे बेवड़ाई करत है। ई कहाँ पाए बे? अरे साहेब, कबो कभार पी लेत थे, संझा थका माना रहे थे। कौने बाजार से खरीद के लावत थे? जामताली बाजार से ले रहे साहेब। साहेब। तुम दारू पी के आते हो, अपनी औरत को मारते हो, हाँ? मैडम जी, बताओ, अपने औरत के साथ शांति से नहीं रह सकते हो? कैसे आप रहबू, बताओ? कान पकड़ के उससे माफी मांगो, काहे के लिए मारते हो? साहब, इनका चार डंडा और मारा सारे के। साहब, मेरी बात सुनिए पहले साहब। हाँ, बताइए मैडम। हमको तो ये औरत ठीक नहीं दिख रही है, इसका कोई मैटर है तभी तो ऐसा हो रहा है। सही कहा तैं साहब। आपको पता चला? हम नहीं जानते, लेडीज के बारे में हमसे बात मत करिए। आप बताइए मैडम, ये सही है, गलत है? सच बोल रहे हैं, झूठ बोल रहे हैं, इसको बताइए हमें। काम कर रही है, पहले ये बताइए आप। कौन सा बदतमीजी मैडम जी, आप देखो। पहले ये बताइए, आप उसके साथ में वहाँ पे क्या कर रही थी आप? तो का है, मतलब रिश्तेदार आई हैं, पानी उदाना हमने दे। रिश्तेदार को पानी दिया जाता है साथ में, रात, मतलब मड़ई के पास घर में थोड़ी ना दिया जाता है। 12 बजे रात के मैडम जी घर में पानी देते हैं। बताइए, उसका मतलब वो दारू पी लिया, इसको कोई मतलब ही नहीं है। ऐसे है, ये अपन देख ले, हम उनका लिया के हम जाते हैं, ये अपन देख ले, हम लिया के हम चला जाते हैं। तुम लोग जैसे एक साथ में नहीं रहना चाहते। हेलो, इधर देखिए, वो क्या बोल रहा है, कौन है आपका ये? हमारा मामा है। मामा वो बोल रहा है दोनों लोगों के अलग करा देगा। हाँ, हम ना रहब। ये जब ऐसे बेइज्जती हमार कराई ही, तो हम कैसे रहब? साहब, हरदम जब मरते रहा, तो तू अपन अलग रही हो, अलग रही है। साहब, हमका जरूरत ही नहीं है ऐसे। इसको रखोगे? नहीं साहब। मैडम जी, इसको बैठा लो गाड़ी पे, ले चलते चौकी पे, इसको मारो और बंद कर दो। ठीक है। ऐसे जैसे औरतों के लिए ना सारी औरतें बदनाम हैं। बहुत बदनाम है, बदतमीजी वाले काम कर रही हैं। हम जेल काट ऐसा क्यों कर रहे हैं आप? बेवड़ा के साथे ना रहब। बेवड़ा बाजी करता है ना, हम जेल काटे जैसे हरामी की औरत के साथ तुम इसके साथ नहीं रहना चाहते हो? नहीं साहब, हम माई बाप हैं ना आप हमारे। तुम एक काम करो, इसको लेके आ तुम दोनों। हाँ, हम आवत है साहब। वहाँ चौकी पे लेके आओ। ठीक है। वहीं पे लिखा पढ़ाई करा के छुट्टी करा देते हैं। बहुत बड़ा साहब बेवड़ा है। सोच लेना, एक बार फिर से सोच लेना। सुनो, सुनो, हेलो, एक बार फिर से सोच लो, तुम्हारा पति है। सोच ली नहीं, असत पति आग लागे बार जा। शादी ब्याह बार बार नहीं होता। ऐसा क्यों मैडम जी? मैडम जी, इसकी बातों से ऐसे लग रहा है हमें। ये तो बहुत बदतमीज दिख रही है हमें। देख लो मैडम, जैसे आपसे बदतमीजी पर भाषा बोल रही है। हम ना रहब, हमका चल के साहब, इसकी भाषा से ऐसा दिख रहा है कि अपने आदमी को कोई मतलब ही नहीं रखती है। साहब, इनको ना, इनका दोनों तिलक करवा दे बस। हाँ, सही बात है। बस यही तिलक करवा दे बस। तुम इनको लेके आओ वहाँ पे, जामताली चौकी पे लेके आओ वहीं पे। ठीक है। ठीक है, अभी आते हो, नहीं तो उधर से पुलिस लेके आएंगे, मारते हुए ले जाएंगे। साहब, जाओ ना। एक बार सोच लो, तुम्हें मौका दिया जा रहा है। जी, हम सोच ली नहीं। सोच समझ लेना। हाँ, सोच ली नहीं। ठीक है, दोनों लोगों को साथ बिताना था, शादी हुई थी, खिलवाड़ नहीं है। साहब, ऐसे कैसे सोचेगी, पहले ये बताइए। आप मारिए, हम लेडीज को हाथ नहीं लगाते, आप मार सकती हैं उसको। मैडम जी, बेइज्जती से अच्छा बा जेल काट के जिंदगी। मारिए इसको पहले। वाला काम नहीं, पहले आप उधर चलिए, चलिए। इधर लाके इधर मारिए। टीवे टीवे लोग बहुत ढेर ले रही है, ऐसे बोल रहे हैं जैसे आप कोई गलती नहीं की हो। हाँ, मैडम। बदतमीजी वाला भाषा बोल रही हो। आप हमरे तरफ है, मैडम। बेवड़क तो साथे नहीं देता हुआ, बेवड़क नहीं देता। बेवड़ा और दारू पी लिया, उसको मतलब वो बेवड़ा निकल गया। आप जो गलती काम कर रहे हैं, इसका मतलब आप सच्ची निकल गई है। मैडम जी, ये बहुत बोल रही है, ठीक है, आप अपने समझ के समझाओ इसको। नहीं रहा मैडम जी। क्यों नहीं रहेगी, पहले बता। क्यों रहेगी? अब इसका मतलब है आपको घूस दिया है जो जबरदस्ती हमको रहने के लिए घूस नहीं हमको दिया है, ठीक? कोई तरीका नहीं है, तुम ऐसे भाषा बोल रही हो। देख लो साहब। हमको जबरदस्ती कितना साल शादी हुए होंगे तुम्हारे? जुबान लड़ा रही है, तो इस बेचारे क्या मतलब करेगी इज्जत? ये गरीब मजदूर है, मतलब आदमी चक्कर में, औरत के चक्कर में तुम भी बर्बाद हो। तुमको ऐश से खिलाता है, कमा कमा के देता, फिर भी तुम ऐसे बात कर रही हो। यार, सुंघाओ, सुंघाओ, हाँ कर। देखा, गंधात बा कि नहीं? साला कितना पी के रखा बे? साहब, थोड़ा सा पिए रहे, एकरे टेंशन में थोड़ा पिए रहे साहब। देखे, टेंशन में पिए रहे। बेवड़ा है। मैडम। जब ऐसे काम आप कर रही हैं तो क्या करेगा बेचारा? मैडम जी, मैडम जी, हेलो, इन दोनों को बोलिए वहाँ पे चौकी पे आएं। चलिए, आप लोग चौकी पे चलिए। अबे हमें वहाँ चलना है। आप भी चलिए। चलिए, चलिए। चलिए। अब आप गाड़ी लेके चलिए, हमारे साथ साथ चलिए।